का है, आप बताओ तो हिसाब से हम बताई। भाई, हमरे बजट के हिसाब से रही तो हम करब, नाई बजट के हिसाब से रही तो आगे बात बढ़ाई जाई। हमार मांग ये है 5 लाख रुपया, एक ठो फोर व्हीलर गाड़ी, चैन अंगूठी हमरे बेटवा का, हम्मे दूध पियाई अंगूठी, हमरे बुढ़ऊ का अंगूठी, और जतना हमरे नात रिश्तेदार आए रही हैं, उनके लिए साड़ी कपड़ा। एक ठो एकलौती हमरे बिटिया बाटी, ओका चैन अंगूठी। अरे बहिन जी, एतना तो बजट हमरे नाई बाटे, हमरे सब हई मिडिल क्लास वाले। अब पाँच पाँच ठो बिटिया हईन हमरे, अगर हम बड़की के देबे तो औरो चारों का तो देवे पड़ी, एतना हमरे बियावत नाई बाटे। बहिन जी, आपका परवड़े तो करो और ना परवड़े तो ना करो भाई, कोनो जोर जबरदस्ती नाई बाटे। हाँ, लेकिन हम एतना नाई दे पाइब। इस दहिया हमार जर के अंगार होइ जात है बुढ़ऊ तोहरे ऊपर। पहिले हम कहिला कि जब बरदेखुआ आवे ना तो पहिले दान दहेज का बात कइ लिया करो, तब आवा करो लड़की उड़की देखाए। अब एतना कुल खर्चा बर्चा कइ के आइन और दान दहेज में अटक गए। अगर बात कइ लिए होते तो एतना खर्चा बर्चा कइ के नाहीं आवा जात ना। 5000 भाड़ा लग गए, साड़ी कपड़ा कुल नया नया सजने खरीदो, कपड़ा लत्ता, हैं, कितना खर्चा भा लड़की के देखाई में। कि बुढ़िया जहाँ जाती, दान दहेज का बात कही के ना, रिश्तावे खराब कइ देती, रिश्तावे। इतनी अच्छी लड़की बाटी, बताओ, इतना संस्कारी, एन्ने दान दहेज चाही, लड़की संस्कारी नाई चाही। एकदम से बुढ़िया से हमार जीव कचाई गए बाटे। छह सात रिश्ता ही दान दहेज के चक्कर में कैंसिल कइ दीस। अरे अम्मा, कम से कम माहौल तो देख लिया कर, कहाँ है कहाँ नहीं है। जब होते तब बप्पा के डांटे लागत है, नाई पसंद हुआ लड़की तो का नाई ठीक लागत बाटे सब कुछ तो। चल चल घरे चल। हाँ चला यहाँ से, उठा। औकात देख के अपन शादी ब्याह तय करे के चाही। औकात देखी नहीं, हमरे घरे चला आइन मुँह उठाई का बरदेखुआ वाले बन के। हे मम्मी, टेंशन ना लियो, अच्छा भय ई घर में हमार रिश्ता नाई भय। बुढ़िया तो हमें लालची लगा थी, लालची। आज इतना मुँह खोला थी, कल का शादी ब्याह होइ जात तो और मुँह खोलत है कि नहीं मम्मी? सही कहा थू बिटिया, ऐसे लालची लोग के घरे ना अपन बिटिया नाई शादी करे के चाही। उनके मुँह के मांगा दई दियो ना तो बिहान का और उनका मुँह खुली, तो अपने नाई रही तो कहाँ से दई जाई? नहीं नहीं, ऐसन घरे हम बियाहवे ना करब। हाँ तो मम्मी टेंशन ना लियो, अब शादी ब्याह के बात ना लियो, अब हम पढ़ाई करब, ठीक है? ठीक है बिटिया, चलो। सुन लिया बुढ़ऊ, आज से अब रिश्ता आई जब बरदेखुआ वाले, त पहिले दान दहेज के बात किहो, तब लड़की उड़की देखे जायो, बताई दी था, कान खोल के सुन लियो। अरे हे लल्लू के माई, तू इतना काव दान दहेज के पीछे परेशान बाटू? भगवान के दया से अपने लोग के इतना भला सरा हइये बाटे, कौन चीज के कमी बाटे तू है, हैं? अरे तू काहे नहीं सोचत बाटू कि आज तू अपने बेटवा के दान दहेज लेबू तो कल के तोहरो भी तो ठू बिटिया बाटी, उहू का तो दियो का पड़ी। तो ऐसन कुछ करो कि न दियो और न लियो। बुढ़ऊ, तू ज्यादा आपन दिमाग ना लगावा करो, हम जतना कही बस उतना सुना करो, दिमाग ना लगाया करो बस। जा बूढ़ा, जौन मन कहे तौन करो, तूसे तो बतिये करब बेकार बाटे, डोल जाइत हम यहाँ से। कहाँ चले बुढ़ऊ घुमंडा मारे? आई था घूमे टहरे, का करी तोहरे लगे बैठी अपन दिमाग के दही करे खातिर, इससे अच्छा हम डोल जाई, बैठबे ना करी तोहरे लगे। बुढ़ऊ, जानी था, जानी था जात बाटे दीदा छौकाए। अरे कौनो दिन तोहा हम पकड़ब ना रंगे हाथे, तो तोहर जौन पकड़हवा बरवा बाटे ना, नोच लेब नोच। बताओ भैया बाबू लोग, ई बुढ़ौतिया में भी हमारी बुढ़िया हमरे ऊपर शक करत बाटी। मने हम का करी, कहूँ जाई आई ना का, यानी बैठ के मुँह निहारी। चली थामो आराम करब, जा बुढ़ऊ घुमंडा मारो, हम जाई था सूता है। भैया हो, हमें बहुत गुस्सा आवत बा तोहरे ऊपर। काहे बहिनी, काहे मेरे ऊपर गुस्सा आवत बा? हम का कही दिहन? काहे नहीं भैया, तू अम्मा और बप्पा के बतावत है घर में कि तू केहू और लड़की से प्यार करत हो, उही से शादी करबो, हैं? काहे नहीं बतावत हो? कल के तोहार शादी होइ जाई तब बतइबो का? अरे बहिनी, हम तो बतावे चाहत हई कि बताई दी, लेकिन अम्मा के जुनून देखत बाटी, उनके रट लगाए हई कि हमें 5 लाख के दहेज चाही, इतना इतना सामान चाही, ई चाही, ऊ चाही। और जेसे हम प्यार करी थे, ओकरे घर वाले हईन बहुत गरीब, इतना दे नाई पइहें, ना ले पइहें, तो अम्मा कैसे मानी ई शादी रिश्ता, कैसे करी बताओ? सही कहत हो भैया, पता नहीं कौन भूत चढ़ा बाटे अम्मा के कि इतना दान दहेज मांगत बाटी। ई नाई कि दान दहेज न लेई और न दियई, दहेज के खिलाफ ऊ रही, लेकिन अम्मे ई बहुत गलत करत बाटी, अच्छा नाई करत ही दान दहेज इतना मांग जांच कई के। यही नाते बहिनी हमार मुँह नाई खुलत बाटे, हम का करी, हमरे खुद नाई समझ में आवत बाए। हम तो कहत हई भैया कि शादी कई के ले आओ, अम्मा 2 दिन 4 दिन बोली नाई, ओकरे बाद मान जइहैं। ई कम से कम उनके भूतवा तो उतरी जाई दान दहेज के। चल ठीक बा बहिनी ना, आज जाइत है मिले। पहले तो हम ई बोलब कि आपन रास्ता तू देख ले, हम आपन रास्ता देख ली, हमार तोहार मिलन नाई हो सकत। अगर मान गई तो ठीक है, और नाई मानी तो जौन बहिनी ते बताए है उहे करब। लास्ट ऑप्शन ये हइये बाटे। ये अम्मा का ना सही कहते, भूतवा जौन दहेजवा वाला चढ़ा बा ना, उतारे बाटे, उतारे। ठीक है भैया, जाओ। का भे, काहे इतने तत्काल में बोलाए है? कोनो बात है का? हाँ, बहुत जरूरी बात करे खा तुसे ही नाते तुहें हम बोलायन है मिले खातिर। अच्छा, बहुत जरूरी बात है, तो बताओ ना का बात है? हम काव कहत हई, अभी मिलब मिलाब ना छोड़ दियो, तू अपने रस्ते होइ जाओ, हम अपने रस्ते होइ जाई। उ का है ना कि हमार तोहार मिलन ना नाय होइ सकत। ई कैसन बात करत हो? तो तोहरे 100 डिग्री के बुखार चढ़ा बा का? तोहर दिमाग नहीं काम करत बाटे? ई कैसन बात करत हो? हैं? तू अपने रस्ते, हम अपने रस्ते, ई कभो ना हो सकत है। तो का करी हम, का करी? हम बहुत मजबूर है, समझियो। यह एक ठो रास्ता बाटे कि तू अपने रस्ते होइ जा, अपने दादा माई के कहे में आई के शादी कइ लो जहाँ कहत हिन, और हम अपने दादा माई के कहे में आई जाई। काहे कि हमार माई ना हमार शादी बियाह करे के लपटियान बाटी और दान दहेज ज्यादा मांगत बा, और तोहार घर वाले हैं गरीब, दान दहेज इतना दे नहीं पइहैं, तो कैसे शादी बियाह होई बताओ? हम ही नाते कहत हई, नहीं तो प्यार तो हमहू बहुत तुसे करीत है। हम कैसे जियब तोरे बिना, ई कैसन बात करत हो? हम शादी करब तू ही से, नहीं तो हम नहीं करब, हम मर जाब, हम मर जाब। अरे, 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 मरे वाली बात मत करो, ऐसे मत बोलो कुछ, हम कुछ दिमाग लगाइत है। हम काव कहत हई ललका कि तहरे मम्मी पापा के तो मालूम बाटे अपने लोग के रिश्ते के बारे में, तहर मम्मी पापा तो राजी हैं शादी करे के अपने लोग के, तो काहे ना तोहरे मम्मी पापा के रजामंदी से हमरे लोग शादी कर लिया जाए? और तहार मम्मी पापा, उनके लोग के का? उनके लोग तो नहीं राजी हैं ना? हाँ, तो बिना बताए उनके सबसे हम शादी कर ली थे, और जब लेके जाब तो 2-4-10 दिन अम्मा पापा रिसियान रही, ओकरे बाद मानी रही हैं। और अगर वो हम जब रिश्ता लेके अम्मा से कहा कि हम कोनो लड़की से प्यार करी थे, वही शादी करे बा, तो अम्मा बिल्कुल ले नहीं राजी हुई। बस यह का रास्ता है। ठीक है, तब चलो देखो हमारे अम्मा पापा काव कहथिन। ठीक है, चलो। अम्मा, दीदी नहीं देखाती, दीदी कहाँ गई? दीदी कहूँ गई है बाबू, अब्बा ही हैं। तू खा लो, नहीं तो काम में जाए पे लेट हुई तुहैं। ठीक है अम्मा। अम्मा, बप्पा। ए बिटिया आई गई, लल्लू बेटवा भी है साथ में। हाँ मम्मी, आइन मिले, कुछ बात करे खा आप सबसे। का बात करे खे बेटवा? बात हम यह करे आए कि हम आपके बिटिया से शादी करे चाहित है। लेकिन बेटवा, तहार अम्मा नाई मनिहैं ना, इस शादी के लिए राजी नाई होइहैं। उन्हें तो भाई इतना कुल दान दहेज चाही, और हम नाई दे पाइब, कैसे होई शादी? हाँ बेटवा, तोहरे लोग के दोस्ती यारी तक ठीक है, शादी बियाह के ओथू में ना पड़ो। अरे अम्मा पापा, आप लोग टेंशन ना लियो, हमरे माता जी नाई राजी ही ना, लेकिन उन्हें हम बिना बताए शादी करबे और आप लोग के आशीर्वाद से करे चाहित है। तो आप लोग आशीर्वाद दियो और टेंशन ना लियो, हमार अम्मा गुस्सइहैं 2-4 दिन, ओकरे बाद मान जइहैं, कुछ कह नाई पइहैं। अरे नाई नाई बेटवा, महतारी बाप के ऐसे नाई दिल दुखाए चाही। जहाँ महतारी बाप कहे वहीं शादी करो बेटवा, ऐसे कुल ना काम करो। माता जी, आपका काव लागत है कि हम अपने महतारी के नाई मान सम्मान करते हैं? हम मान सम्मान बहुत करी थे, उनके मन के ही शादी करे के हम राजी है, लेकिन वे जहाँ जाती तहाँ 5 लाख, 4 लाख, 10 लाख उन्हें दहेज चाही, तो केहू को उतना नाई औकात बा दिए के, तो कहाँ से करी? हम इनसे शादी कई के अपने अम्मा का भी सबक सिखाई कि दान दहेज नाई लेवे के चाही। हमरे अम्मा के जौन भूत चढ़ा बा दान दहेज के, उहो शांत होई जाई। यही नाते हम कहत है कि आप लोग के आशीर्वाद से, हाँ, हम ललका से शादी करे चाहित है। ठीक है बेटवा, जब ऐसन बात बाटे तो हम राजी है। हमार बच्चे जहाँ खुश रहें, वहीं हमहू खुश रहब। शादी, शादी अम्मा कइ के आवत है। अरे उ त हमहू देखत है, ई कौने गरीब घर से लड़की उठा लाए। हमार त सपनवे तूर दीस ई नदी गाड़ा, सपनवे तूर दीस। सोचे रहन कि बड़ मनई घर के बिटिया लेके आइब, 5-10 लाख रुपया दहेज पाइब, सर सामान घर का कुल पाइब, लेकिन कुल पानी फेर दीस, कुल पानी। भल किहिस हमार बेटवा, ई बुढ़िया के ना सपने पर पानी फेर दीस। ई सपना बहुत खराब देखत रही। भैया, हम बहुत खुश हई तोरे शादी से, बहुत ज्यादा ही खुश हई भाभी, बहुत सुंदर ही भैया। घरा भर त हमरे ही खिलाफ रहत हिन, घरा भर खुश होई गइन, का जाने कौने गरीब घर के बिटिया उठा लाई। रे अम्मा, बहुत अच्छी लड़की बा, संस्कारी बाटी, तुहें बनाए बनाए खियाई, तहार सेवा पानी करी, तहार गोड़ हाथ दबाई। और दान दहेज लेके का करबू? दान दहेज आज बा, कल नाई रही, लेकिन जौन हम लेके आही ना, उ जिंदगी भर रही। चाटा, चाटा तू लेके आए, गरीब घर का बिटिया, हमें नाई चाही। बप्पा, अब आप ही बताओ, हम गलत किहन कि अच्छा किहन अम्मा के सबक सिखावे के लिए? बहुत अच्छा बेटवा, बहुत अच्छा किहा। तोहरे महतारी का ना जौन भूत चढ़ा बा दहेजे का ना, उतार लिया जाई मिल के। चलो, अब दुल्हनिया के लेके खड़ा ना रहो, चलो अंदर चलो। ए रुका भैया, हम आरती थाली उली ले आई, भाभी के अपने आरती उरती उतार ली, ओकरे बाद लेके चलो। ठीक है, जा। 10 दिन बाद। बप्पा, बिहान हम अपने कंपनी के काम से विदेश जाइत है। अरे बेटवा, अबहिन शादी का 10 दिन भय तोहार, आ तू विदेश जाए का बात करत हो? बप्पा, विदेश से आवे के बाद ना हमार पोस्टिंग और बड़े पद पे होई जाई। अरे वाह बेटवा, हमार 6 महीना के लिए विदेश चल जाई और हमें मौका मिल जाई, जौन आए बाटी एक मिली कम पैसा वाली गरीब घर का बिटिया, ओका ना इतना परेशान कइ देब, इतना परेशान कइ देब कि वो दुम दबाई के भागी जइहें। फिर हम अपने बेटवा के कौनो दहेज वाली लड़की से शादी कराइब, जौन 5 से 10 लाख दहेज दिए। का बे अम्मा, कुछ बोलत नाहीं हू? का बोली बेटवा, काम के सिलसिले से जात बाटे तो का बोली, का रोकी, का छेकी। भगवान करे से खूब तरक्की कराओ। चलो ठीक बाटे माई, ना तब बिहान सुबेरे निकले के बाटे, चली तैयारी कैली। ठीक है बेटवा। चलो ललका, हमार कपड़ा पड़ा रखे में हमार मदद करो। ठीक है। भल भे जात बाटे बेटहुआ हमार। अब इन्हें हम बताइब ना कि मिसी चना चबुआई लेब ना कि हमेशा के लिए हमरे घर से ये भाग जइहें, भाग। एक हफ्ता बाद। माँ जी, ल्यो खाना खाई ल्यो। लो खाई थे। चलो बहिनी, अपनो खाई ल्यो। भाभी, खाए ले दो सबके, हम आपके साथ में खाए लेबे। ई खाना हुए? ऐसन खाना तो हमरे गैया, भैंसिया, कुकुरो, बिलार ना खाए। कौन बनाइस ई खाना? कौन बनाइस? हम बनाएन है माँ जी, हम। ले तो तोही ले जा, खाई ले दलिद्दर घर का बिटिया। खाना बनाई, खाना बनाए का सहूर नाई बाटे। अरे भाभी, भाभी ठीक है भाभी? अरे अम्मा, ऐसे कही जात है? अरे खाना नाई नीक बनावा तो सरकाई दियो, कही दो नाई नीक बनावा, दूसर बनाई के दे उठी, कि ऐसा मुँह दे थरिया मार देबू, हैं? तनी भर बचा बा, आँख पूरा एकदम से करिया भय बा, आँख दीदा फूट जाई तब का करबू? ए भौजी का चमची, ज्यादा बोलबू ना तब तू कुट के कूटा बब्बा, समझू कि नाई? तू हा दलिद्दरे का बिटिया, पसरी गयू, हैं? पसरी गयू, उठ के खड़ी हो और जाओ अपने नैहरे, नैहरे जाओ, अपने माई दादा से कहो कि 1 लाख रुपया दिए, तब हम तुम्हार घर में घुसे दियब, नहीं तो हम घुसे ना दियब है। उठ के चली जाओ, उठ के चली जाओ। अरे अम्मा, 1 लाख रुपया कब्बो हमरे माई दादा इकट्ठा देखबे नहीं किए हैं। कहाँ से दिए? अम्मा, ऐसे ना करो, ना करो अम्मा। कुछ नहीं जनतन, अगर आपन घर बसावे के बाटे तो 1 लाख रुपया लेके आओ, नहीं तो वहीं रहो जिंदगी भर। जाओ। भाभी, रुको। अम्मा, ते ई अच्छा नाई करत है भाभी के साथे जौन करत है। तू हमें सिखैबू का? हैं? हमरे ही पेटा के लड़का हमें सिखैबू? का सही बा, का गलत? चली जा यहाँ से, ना फोड़ दे मुँह तोहरा मुँह रिकाए। अरे हमारे अम्मा। अरे बिटिया, का भई, त बताओ, रोवे। अरे बाप रे बाप, ई तो बहुत बड़ा संकट आई गए। अब का होई हो? अब का होई का? कुछ ना कुछ तो करही के पड़ी ना। बिटिया के जिंदगी के सवाल बाटे। और जो अपन जौन 2 बीघा खेत बाटे, ओमा में से 1 बीघा गिरव रख दियो। गिरव रख के 1 लाख रुपया ले लियो, और ले जाओ बिटिया के ससुरारी में दे के आओ। ठीक है मलकिन, अब बिटिया के जिंदगी के सवाल बाटे तो कुछ ना कुछ तो करही के पड़ी। ठीक है, हम जाइत है, पैसा लेके आवत है, फिर चलित है बिटिया के ससुरारी में। 2 महीना तो होई गए पतोहिया का हमरे बपवा के लाई के 1 लाख रुपया देवे। अब चली फिर से अपने पतोहिया का कही कि अब की एक नाई, कम से कम 10 लाख रुपया लेके आवे, तब उन्हें हम अपने घर में रहे देब, नाई तो नाई रहे देब। दादा माई उनके ना 10 लाख रुपया दे पइहैं और ये ना अइहैं हमरे घरे। तब हमार जब बेटवा आई ना, तब हम ओकर दूसर बियाह करब दान दहेज वाली पतोहे से। हाँ, चली था उन्हें हम खदेरी थे यहाँ से। अच्छा, त महारानी सूतत बाटी, रुक जा, उनका झोंटा पकड़ के उखाड़ ली पहिले। अरे, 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 माँ जी, काहे हमार बाल पकड़ के उखाड़त हो, का भय? दलिद्दर घर के बिटिया, तब आँखी देखे हू ऐसन बिस्तरा, जौन पसरी बाटियो, तहार औकात नाई बाटे ई बिस्तरा पे सूते के। उठत कि नहीं, उठत कि नहीं, हैं? माँ जी, ऐसे काहे हमरे साथे करत हो? हमार कौन गलती है, बताओ? गलती? गलती तो तै बहुत बड़ा किए है। ते हमार सपना तूर दिहे, सपना, हैं? दान दहेज वाला पतुआ हम लेके आए वाली रहन, ई सपना ते हमार तूर दिहे। अब दूसरी बात, ते हमरे बेटवा के काहे फंसाए, हैं? पैसा वाला लड़का देखियो नहीं कि फंसाए के बियाह कैली, आई के राज करे हमरे घरे, हैं? स्पंज वाले गद्दा पे सूते, मेर मेर का पकवान खाए, चूल्हा पे फूके वाली लड़की गैस चूल्हा पे खाना बनाई। माँ जी, सब का बोलत हो? उलक्का चुआइबू ना, तब उखाड़ ना झोंटा पटक देब उठाई के, समझू कि नहीं? हमरे साथे ही मगरमच्छ का आंसू ना बहाओ, समझू? हाँ, अगर ई ऐसो आराम के जिंदगी जिए के बा, आ अपन ससुराल बचावे के बा, त यही लागे, यही हाथे गोड़े जाओ अपने दादा माई लगे और कह दे 10 लाख रुपया दिए, तब हम तुहें अपन पतोह ई घर का मनाइब और रहे के बा, नाहीं तो नाहीं रहे देब। अरे माँ जी, 10 लाख रुपया हमार दादा माई कहाँ से दिहैं? कुछ नहीं जनतन, हमें चाही तो चाही, अगर नहीं देबू तो जिंदगी भर वहीं रहू, आयु ना हमरे घरे, आयु ना, बताए दीत है। मैं वैसे भी ते पसंद नाई रहे, और दान दहेज अगर लेके अइबू, तबे हम अपन तुहे पतुआ मानब, नहीं तो नाई मानब। अम्मा, ई ते काव करत बाटे, हैं? अरे, तब भुलात काहे बाटे कि तोरो एक ठो बिटिया बा, जैसे करबू वैसे पइबू। अरे, दूसरे के बिटिया के तू एतना सतइबू, तो तोहरो बिटिया कहूँ ना कहूँ कब्बो सताई जाई। अरे, सताए वाला काम करब तब ना सताई जाई। तहाँ हम दान दहेज देके विदा करब, दान दहेज देके, तो काहे क्यों सताई? नहीं तो तू बैठी बाटियो, काहे नहीं उठत हियो? उठ के जाओ अपने दादा माई लगे, आ 10 लाख रुपया लेके आओ। अम्मा! अरे बहिनी, एतना सुबेरे सुबेरे? अम्मा, हम आई गए हमेशा हमेशा के लिए, अब हम नहीं जाब अपने ससुरारी। ई का कहत बाटिउ बिटिया, अपने ससुरारी नहीं जाबू? गाँव मोहल्ला वाले देखिहैं, कहिहैं कि बिटियावा काहे नहीं जात बाटी, कौनो बातें तो होई। का भय बिटिया? अम्मा, बूढ़ा हमें फिर से भगा दिहैं, कहिहैं कि 10 लाख रुपया लेके आयु तब आयु, नहीं तो ना आयु। अम्मा, हम जाबे नहीं करब, हमरे कहाँ इतना माई दादा 10 लाख रुपया पावे, हम नहीं जाब। हे माँ माता जी, 10 लाख रुपया मांगे हैं समधिन। हाँ अम्मा, 10 लाख रुपया मांगे ही, अब हम नहीं जाबे, जाए दो। एक महीना बाद। अम्मा, रोटी बनाए लिहन, अब सब्जी का बनाउब बताए दो, काट के छौंक दियो। भाभी, अरे, अरे, ननद रानी, आ, आ, बैठो, आ। अरे बहिनी, निचवा काहे बैठी गई? उठा, उठा, खटिया लेके आई तो खटिया बैठाओ। अरे चाची, ठीक बाटे, बैठो, आप बैठो, परेशान ना हो। और बताओ बहिनी, घर में सब ठीक बाटे? अम्मा बप्पा तहार ठीक हिन? हाँ, घर पे सब ठीक ही। भाभी के एक महीना होइ गए, देखे ना रहे ना, तो भाभी के देखे और मिले आई। बड़की जीजी। का हो बहिनी दखिनहा? अरे दैया रे दैया, माता जी, अरे बड़की दीदी, तू तो कहत रही हमार बिटिया 15 दिन खरती आए बाटी, आज एक महीना होई गए। का बात है, ससुरारी नाहीं जाती तहार बिटियावा? अरे ओ दखिनहा बहिनी, ओ ऐसन बात है ना। अरे बड़की दीदी, समझ गए ना, तो ना जब सोच सोच बोलत है तो समझ गए, कौनो न कौनो जरूर बात बाटे बिटिया के ससुरारी में, तब्बे बिटिया जात नाहीं बाटी। हाँ। बाबा रे बाबा, कितना यहाँ पे भौजी के सुने के पड़त बा, लेकिन हमरे अम्मा के ना कुछ समझ में नाई आवत बाटे। अब हमसे ई भौजी के तकलीफ देख नाई जाई। अब हमन अपने अम्मा के सबक सिखावे पड़ी, सबक सिखावे पड़ी। जब तक हम अपने अम्मा के सबक सिखाइब न, तब तक उन्हें एहसास नाई होई कि भाभी के साथे वो कितना गलत करत ही। हमें लागे भाभी के भैया से मिलके उनसे मदद मांगित है। हाँ, बस उन्हीं अब हमार मदद कर सकत हिन। अरे ए बहिनी, का भा, काहे चली गयू? बाद में आइब चाची। के रहा बड़की जिज्जी? केहू नाहीं रहा बहिनी दखिनहा। ई बताओ तू का करे आए हऊ? अरे जीजी, हम तो आए रहन चीनी आने, हमरे मेहमान आए वाला है ना, तो तनी दे देती ही कटोरिया में, हमरे जब आई तो वापस कइ दियब। दखिनहा, जौन काम करे आओ ना, उहे काम कइके चली जावा करो। हमरे घर में का हुअत बा, का नाहीं हुअत बा, के बैठा बा, के नाहीं बैठा बा, जौन मुँह में आवत है बोल देती हूँ सबके सामने। अपन इज्जत ना बचाए के रखो, नाहीं कोनो दिन हम उतार लेबै। अरे दादा, ये दादा, बड़ा इज्जत बाटे तोहरे घर में, एक महीना से बिटिया के बैठाए बाटिउ, का जनी का बात बाटे। हमें दियो चीनी, हमें तोहरे मुँहे नाहीं लागे खाए। अम्मा, ए बप्पा, ए बप्पा, का जनी काई करे छी बिटिया हमार, हरदम अम्मा अम्मा किहे रहती। का हुआ यार? अरे निकलबू बहरवा, देखबू? हाय ये दादा, हाय ये मोरे मैया, हाय ये दैया रे दैया, ई का देखत है दादा ई? अरे सुनत है हो, अरे बहरवा निकला, देखा तार बिटिया कौन गुल खिलाए काय बाटी। अरे बिटिया, ई सब का देखित है, हैं? ई सब का कोई का बता बाटिउ? बप्पा हो, हम शादी कइ लिए है भौजी का भाई से। अरे कुलच्छिनिया, नास पिटिनिया, ते का देख लिए है दलिद्दरवन का घरा का, हैं? का देख लिए है जौन ते मोहि गया शादी कइ लिए बिना बताए हमन से, हैं? अम्मा हो, जिंदगी में ना खाली पैसा ही नाहीं जरूरी बाटे। इनके सभे ना बहुत नेक मनई हइन और बहुत अच्छा पूरा परिवार है। एकरे नाते किए हन, हम पैसा देख के नाहीं शादी किए हई। हर सोच ना अम्मा बहुत घटिया बा, बहुत खराब बाटे। सुधार लियो, आगे काम आई। उठला हो, तू कही हुआ कि चलो हमरे अम्मा से मिलाई दो, अपने अम्मा से हम मिल ली, ई नाते आए हैं, नाहीं तो हम औते नाहीं। ऐसे मनइन से हमार मिले के बिल्कुल भी मन नाहीं करत है, खासकर तोहरे अम्मा से। भाग जा यहाँ से नास पिटाऊ, नहीं तो मार मार के कपार तहार हम फोड़ देबै। का जानी का हमरे बिटिया के फुसलाए पड़लाई के अब बियाह शादी कइ लीस, ऐसे कर बहिन हमरे बेटवा के फुसलाए पड़लाई के अमीर लड़का देख के फांस लीस, और ई हमरे बिटिया के फांस लीस। कहा थे गुठला चलो, हमें बकबक नाहीं सुने का आवत बाटे। हाँ स्वामी, चला। एक महीना बाद। अरे बूढ़ा, लइबू चाहवा पनिया कि खराई से मार डरबू हम्मे? ए बुढ़ऊ, तनी अपने जाए के दुई कप चाय खौलाए देते हो। आज हमार कपार बहुत पिरात बाटे, हिम्मत नाई होत बाटे कुछ करे के। अरे दादा रे दादा, दूसरे कपार पिरवाए वाली के आज खुद के कपार पिरात बाटे। ए बुढ़ऊ, ज्यादा बोला ना, उठ के जाए के दुई कप चाय खौलाए के लेके आओ। अम्मा, बप्पा। अरे बिटिया, ते वो इतना सुबेरे सुबेरे, सब कुछ ठीक बाटे ना बिटिया? नाई ठीक भाई अम्मा, कुछ भी ठीक नाई बाटे। हमार बुढ़िया हमें खूब मारिस है, मार के भगिया दीस, कहती जा अपने घरे 10 से 15 लाख रुपया लेके आओ तब आयु, नहीं तो वहीं रहियो। बोरिया बिस्तर के साथ हमें खदेर दीन अम्मा सब। 15 लाख रुपया समधन जी मांगत ही, ऐसे कैसे हमरे बिटिया के बोरिया बिस्तर के साथ खदेर दी हैं? हाँ, हम बात करब ना समधन जी से। नाई, नाई अम्मा, ऐसन गलती ना करो। हमरे बूढ़ा से कुछ भी बात करे के जरूरत नाई बाटे। जौन मांगत ही, दई दियो, नाई तो हमार बूढ़ा जब हमरे आदमी से कह दिहे, तो हमार आदमी हमें तलाक दे दिहे, तलाक। अम्मा हो, जौन हमार बूढ़ा मांगत ही, दई दियो चुपचाप, नाई तो ससुराल के दरवाजा हमेशा, हमेशा के लिए हमरे लिए बंद होई जाई। हे बुढ़िया, इतना सारा पैसा अब कहाँ से लेके आवा जाए, बताओ? आय, कैसे का होई? ए प्रभावती, का हुआ चियारू का अम्मा? अरे ये प्रभावती, तोहरे बिटिया के देखन है, तो उहे हम कहन चली देखी का बात है। बहुत रोवत आवत रही रहिया में। बोलाएन ए बहिनी, ए बिट्टी, रुका, रुका, रुकिन बिट्टी, तहार रुकी नाई। हम कहन कि लागत बा कौनो टेंशन के बात बा, तही नाते चली आयन है। का बात है बहिनी? आई गई मजा लियावे। जैसे देखिए कि केहू घर में का हुआ त बाटे, पट्ट से चली आई है कौनो ना कौनो बहाना कई काई। बोलिहे नाई, ये प्रभावती बहुत होशियार है, दूसरे के घर के बहुत मजा लियत रही। एकर बिटिया ऐसन बा, ओकर बेटउआ वैसन बाटे। आज इनके घर में ऐसा पड़ा बा, तब बोली नाई निकरत बाटे। हमें मालूम बाटे बिटिया लागत बा खदेरी गए ससुरारी से, ई नाते आए हम मजा लियावे। अरे का भय हो प्रभावती, नाई बोलत बाटू? का भय बिटिया के साथे, काहे तना रुआवत बाटी? ससुररिया से भगाई गए है का? हैं, तू तो कहत रही हमार बिटिया बहुत सुख में बाटी, बहुत अच्छे से ही, ई है सुख में बाटी, हैं, रुआवत बाटी, का बात है? प्रभावती, तहार करनी ना तोहरे आगे आई गए, जैसे दूसरे बिटिया के सतावत रही, वैसे तोहरो बिटिया सताई जात बाटी। हाँ, तू पतुआ नोखे मार इतनी सुंदर सागर, ओका तू राख ना पायू, मार खदियर को का नैहरे भेज दिहू, तैसे तोहरे बिटिया के साथे भय, उ तो जैसे करबू वैसे पैबू। सही कहू चुआरू के माई, सही कहू, जैसे करनी वैसे भरनी। ई कुल जौन होत बाटे ना, कुल हमरे ई बुढ़िया के नाते होत है। हे अम्मा, सही में ई कुल तोरे वजह से होत बाटे। भाभी के तू मार के खदियरे रहियो कि जाओ 10 लाख 15 लाख लेके आओ, यही नाते हमार बुढ़िया हमें खदियर दीस है। अब सोचो, सोचो तोहरे सबके करेजा का फाटत बाटे, वैसे वैसे भाभी के अम्मा पापा भैया के करेजा फाटत रहा। अम्मा हो, केहू सतावे के नाई चाही, तू सताइबू तो सताई जाबू। सही कहत है बिटिया, हम अपने पतोहे के साथे बहुत गलत किहन। इतनी संस्कारी हमार पतोह, हम ओका मार के खदियार दिहन कि जा दहेज लइके आओ तब आओ, नहीं तो ना आए। आज ई कुल तो होत बाटे ना, कुल हमरे वजह से होत बाटे। हमरे बेटवा हमार हमरे भरोसे छोड़ के गए बाटे। उ आई दू चार महीना में तो का सोची कि हमार मेहररुआ कहाँ बा, तो हम का जवाब देब रे बिटियावा? जेकरे कहियो हमरे आगे बोली नाई डरियात रहा, उ आई के हमरे दरवाजे पे हमें सुनावत बाटे। ई कुल हमरे वजह से होत बाटे। तकलीफ होत बा ना अम्मा, तकलीफ होत बा ना कि आई के हमरे ही दुआरी पे हमरे बिटिया के बारे में, हमरे बारे में सब सुनावत बाटे। ऐसे ऐसे भाभी के अम्मा के सब सुनावत है, उनका पापा के सब सुनावत है, उनका भैया के, गाँव गढ़ी के मनई उन्हें कितना ताना मारत ही। कुछ एहसास है अम्मा तुहे? एहसास होई गए बिटिया, हमें एहसास होई गए। हम ही लागे जाइत अपने पतोहे के लइके आइब और अपने समधिन और समधी से माफी मांगब कि ऐसन गलती अब नाई करबे। हम अपने पतोहे के आगे हाथ जोड़ के माफी मांग लेब और पतोह अपन लइके आइब। लालच बुरी बला होत है, लालच कब्बो नाई करे के चाही, दान दहेज कब्बो न लेवे के चाही और न देवे के चाही। हाँ, कहियो ना अम्मा बात कौनो। चलो, चलो अम्मा, तब देर ना लगा और चलो, चलो हमरे बूढ़ा से माफी मांगो, भाभी से भी माफी मांगो और लेके आओ भाभी का। चलो। हाँ बिटिया, हम ही लागे चली थे, चलो। Thank you काकी, हमरे प्लान में तुहू आई गई, वो दुई बात अम्मा के हमरे सुनाई दियो, हमार प्लान और सक्सेसफुल होई गए। चलो काकी, मिली थे बाद में, ठीक है? जैसे सोचे रहे कुल वैसे ही होत बाटे। अम्मा का एहसास होई गए अपने गलती के, हमें बहुत खुशी भई। हमार भाभी अइहें हंसी खुशी अपने घरे रहिहें, अब हमहू अपने घरे हंसी खुशी रहबे। हाँ, का बोल के चली गई, हमरे तो कुछ समझी में नाई आए, कैसन प्लान? वही बाबा, मैं भखरे में जाए। चली देखी गाँव मोहल्ला में केकरे घरे काव पाकत बाटे। हे दुल्हनिया, तोरे आगे हाथ जोड़ के हम माफी मांगी थे, जौन कुछ भी तोरे साथे किहन हमें माफ कर दे, हमें माफ कर दे दुल्हनिया। अरे माँ जी, ऐसे हमरे आगे हाथ ना जोड़ो ओड़ो, हमें अच्छा नाई लागत है। दुल्हनिया, हमें भी अच्छा नाई लागत बाटे, हम बहुत शर्मिंदा है अपने किए पे। हम लालच में आई गए रहन, लालच में कि हमरे बेटवा बाटे, हम ओकरे शादी में दान दहेज लिया 5 से 10 लाख रुपया। और जब हमार सपना, हमार शौक नाई पूरा भय तो हम तुहे सतावे के चालू कर दियन। दुल्हन, हमें माफ कर दियो। माँ जी, आपके अपने गलती के एहसास होई गए, उहे बहुत बड़ी बात बाटे, हम आपके माफ कर दियन। लेकिन माँ जी, लालच बहुत बुरी बला है, लालच नाई कभो करे के चाही। हाँ, सही कहत हो दुल्हन। दामाद जी और समधन जी, हमरे बिटिया के स्वीकार कर लिया। हमरे पास इतना पैसा कौड़ी नाई बाटे कि हम आप लोग के दियई। अचानक हमार बिटिया नैहरे में पहुंचिस, रान पड़ोसी सब मजा लिया थिन कि अचानक कैसे आई गई, अच्छा नाई लागत बाटे। अरे माँ जी, माफ करा जाए, ई कुल जौन भय है ना, कुल प्लान रहा, प्लान आपके सबक सिखावे के लिए। हमें कौनो रुपया पैसा नाई चाही, और शादी भी तो हम आपके बिटिया से आपके सबक सिखावे के लिए ही किहन है। जैसे आपके बिटिया के पहुँचे के बाद रान पड़ोसी मजा लियथिन, वैसे हमार दीदी भी आई ना तो हमरे घर वालन के कितना दिक्कत भय, कितना सुने के पड़ा, उ सब हम आपके एहसास दिलावे चाहत रहन। यही नाते ही कुल करा गा है आपके बिटिया और हम मिलके। बहुत अच्छा कियो, बहुत अच्छा कियो दामाद जी, जौन हमरे आँखी पर से पट्टा हटाई दियो। हमरे लालच के बुखार चढ़ा रहा, लालच के। अच्छा बा कि बुखार हमार उतार दियो। ऐसा लालच कभो केहू के नाई करे के चाही, कभो नाई करे के चाही। लालच बहुत बुरी बला है, हम समझ गए। चलो माई, अंत भला तो सब भला। पतोहिया बच्चा, जैसे तू खेला खेले रहेउ ना, अब ऊ खेला सही कइ दियो। हाँ, हमरे बेटवा से शादी कइ लियो, हम तुहें अपन पतोह बनावे खातिर तैयार हई। हाँ माँ जी, हमहू तैयार हई आपके पतोह बने खातिर। ऊ तो हमरे सब खेला खेलत रहे, लेकिन अबकी सही वाला खेला खेले के बाय।